अरे राम हो, अरे दादा हो, मार डारिस दादा, करिहइयाँ तोड़ देहिस हमार, ई हमार जान लइके रही लागत है। हे प्रभु देवता, एसे हमार पीछा छोड़ाई लेतो तो 1 किलो लड्डू हम चढ़ाए देत। इतनी मेहरबानी कइ दो हमरे ऊपर, नाहीं तो हम्मे जल्दिए निपटाई दी दादा, हम्मे लागत है। तोड़ देहिस करिहइयाँ हमार, मारिस एक मूड़, का बताई, हम जात रहन दूध दुहै। का बा कलुआ बाबू, काहे बैठा हो? देखत हो भइया, मारि के करिहाँव हमार तोड़ देहिस, अब ये मनफैला आई है, कहत यहीं बैठा हो, देख लियो ये है। अरे तोहर बहिनिया मार दिहिस है हम्मे, जौन दादा तोहरे दिहे हैं दहेजवा में हम्मे, मारि के करिहइयाँ हमार तोड़ दिहिस दादा। खबरदार कल्लू बाबू, जो का हमार बहिन वहिन कहो तो ठीक नाहीं खाए अब्बे। काहे बहिनिया कहे पर चिढ़त है मनफैला? बेचक कही तो तब तो कहा तू दादा हमरे दिहे हैं, ओका बेचक नाव न लिहो। अब मने जब से पाए है सात आठ दाईं मार भय, हमें का चाहत हो निपटाए दे तब दम लेबू तू। हाँ, मने बताओ भइया, मांगन रहा भैंस एक ठो सुतारी रही, वका नाई दिहिन, का जे केउ नाई पूछत रहा, जौने के मरकही रही, वका हमरे मूड़े पे लाइक बांध दिहिन है। अबे साहब, दादा हमरे कुछ कहो भरना ना, अब्बे उ मारे है तो अब्बे हमहू ऊपर दो चार सोटा लाई गिराई दिए, अब्बे बस सुधाई जाबो, जौन थोड़ बहुत बचा हो। यही के नाते तो तुहें ओकर बहिन कहन है कि दोनों जने मिलके हम प्रताड़ित किहे हयो, यही के नाते बहिन कही था ओकर। अब कान खोल के सुन लो मनफैला, अब एका हम एक दिन रखब नाई, जैसे व्यापारी आए तुरंत हम एका चाहे हमें 2000 दे तो हम एका दे देब, लेकिन रखब भर नाई, एका कान खोल के सुन लियो। या साहब, ओका बेचा उचा के नाव लिहाओ ना, ओका तुहें रखे पड़ी। दादा हमरे दिहे हैं, ओका बेच भर नाई सकतो तू। तो जब ओका न बेचे खो तो दादा से अपने कह दो कि ओका यही लगारे वापस लिहे जाए हमरे घर से, हमें नाई गाय वाय जरूरत बाटे, तनिको जरूरत आवश्यकता हमें हइये नाई बा, ओका लइके जाए यही लगारे। बप्पा, ई मुड़वा कैसे फूट के तोहार हो? काहे बैठा हुआ है? तोरे मौसी हमें मार दिही है, तब हमार मुड़वा उड़वा फूट गया। तहूँ सारे वहाँ से हट जा, नाई जो एक्को मूड़ घुमाए देस ना, तो जाके टेंगे टेंगे करे लगबे अब्बे तय। जबनिया तनिका संभाल के बोलो, नाई तो अब्बे जवन नाई तवन होइ जाई अब्बे यहीं। मौसी मारी है? मौसी कब आई है बप्पा? अरे सारे कलुआ, वह बगलिया तोरे खड़ी है मौसी, देखात नाई है, तनी बड़ी है। और हट जा वहाँ से, हट जा, नाई बजे एक्को मूड़ घुमाए दे तो 2-4 किलोमीटर दूर तक चला जा गिरबे कहूँ। मम्मी, ये हमरे मौसी हुआ, कहियो बतायो नाई तू हमसे। कलुआ शांत हो जा, तहूँ नाई बस दोनों मिला कहीं बांध के पेड़वा में और वो मार मारबी कि कुल भुलाई जाबे दोनों मिला बे कि मौसी किए हुए, मौसा किए हुए। तोरे दादा के दिमगवा चढ़ी गवा, यही नाते उल्टा सीधा बकबका लागे। को बप्पा, अगर ऐसन बात है, चलो तूने डॉक्टर के पास चलो तो, चलो लइका चली तुम्हें दिखाई डॉक्टर के पहले। हे प्रभु परमात्मा, ये कुल पगलवन के लायक हमरे ऊपर काहे बटुअर के बांध दिहो है दादा, और दूसरे घरे भेज दिहे होते जाओ तो थोड़ा हमहू सुखी रह लेत, लेकिन तुहू से नाई देखी गई कुल। कलुआ हट जा तुरंत, जब एको मिनट और आँख के सामने खड़ा रह गया तो अब्बे उठा के ही पटक दिया तोका, भाग यहाँ से। जाइत बा, हम्मे का करे, बैठा रही, हम तो खेले जाइत बा। मनफैला, कान खोल के एक चीज सुन लियो, जब एकर रखे के हुए तो एकर सेवा पानी तुही करबू, आज के बाद एकर दूध हो तुही दूहबू, हम एकरे किनारे जाब भर नाई। ना करो तब देखो हम तोहार कवन दुर्दशा करी था, काहे परेशान हो तू? एक्को रुपया कमाए धमाए नाई है कहूँ से, दुई ठो चौवा चांगुर है तो वहू से इनका जीव अतरात बाटे। मने तो तोहार यह मानना है कि हम रही चाहे ना रही, लेकिन चौवा चांगुर रहें। चलो ठीक है, तब कौनो बात नाई है। का भैया भोइलवटन, काहे वहाँ बैठा है बच्चा? काहे दोनों जने लड़ता है सुबेरे सुबेरे? आई गयो, चश्मवा तनिका बड़ा लगवाइ लो, तब साफ देखाई तोहरे। बैठा है, गैया मारिस है एक मूड़ कहिया हमार उठत नाई बा, तू का तो बैठा है। और हट जा वहाँ से, नाई कहूँ जो घुमाए देस ना तो बुढ़ौती में तोहार हाथ गोड़ नाई जल्दी जुड़ी। हाँ भैया भोइलवटन, मरकही तो हइये बा, एक दिन तो रपट दिहे रही, लेकिन कौनो मेर से बच गए रहन भैया। तनिका देख के सर संभार के करो, कुछ दूध वूध दुहो एकर।